छुट्टी होइ गई बा स्कूल के, तो सबहिन अपने मामा खिया आवत है गर्मी के छुट्टी में, तो तोहरे सबन का लइके चलत हई आपन मामा खिया। तोहरे बहुत आमे आमे के पेड़ बाटे, तो ढेर के हुआँ आम आम खाए के पउबा तोहरे सबहिन। हाँ, गर्मी होत बा, तोहरे मामा खिया एसी लाग बा हर कमरा मा, पंखा बा हर कमरा मा, कूलर बा हर कमरा मा, त हुआँ तोहरे सबका कउनो तकलीफ न होए। खाए पिए का देखा, तहार मामी आमी खूब नीक नीक चीज बनाए बनाए दियबे करत ही, तब्बे चलत हई भैया मामा खिया। अब ज्यादा दूर नाई चले के बा गिदहरा, वह देखा तोहरे मामा घर देखात बा। और जानते तोहरे मामा के कुल बगिया हुए देखा आमे के। अरे मम्मी, बुआ गोलू मोलू टोलू सबका लइके आए रही हैं, तो हमार उनके साथे खेले के मन कहत रहा है। तू काहे हमका लइके चली आऊ मम्मी मामा खिया, हम ना जाब मामा खिया। उछिन्नी गाड़ू नहीं के, जहाँ चला था सुबीते चला, ना पकड़ के टेंगरी यही फेंक देबे खेते में, परा रहबे यही। हाँ, नाही तो बड़ा बुआ वाला बना है। लहरा बा गिदहरा लइके जब पे देखा तब पे झोरा झंडी लइके चल गई है नैहरे। क्या बना बना खवाए सबका। अब बुआ तो हींग में पानी डाले के मन नाय कहत है। करिया मुँह चुकी जाए वन के, टेढ़ी होई जाई है। तो मम्मी, ई हींग में पानी का होता है, हम तो ना जानित। जनता तो चुपाई मार के चला जहाँ चलत है, और खोपड़ी ना खराब करा। हाँ बहिनी, जैसे लागत धर्मशाला वाला खुला बा हमरे खिया। जब देखा बहिनी झोला झंडी लइके चल गई है दन्न से नैहरे। ओहो बहिनी, जब माई बाप सब सरगे चला गए वनके, तब कवन जरूरत बा नैहरे आवे का वनका? अरे जीव का बहिनी, अइहे केवल अन्न सहित खइहे से करे का, बस और कुछ नहीं। अपना तो बहिनी अउबे कइहे, और 72 ठी अपन जो छेटी मोटी पैदा करे हैं बहिनी, उनहु के साथ घिसियाए ले अइहे। ई नाय वनके सबका छोड़ के चली आवे। और जो कहूँ बहिनी देखना के लड़िका हुए, तो कहा हाँ, ढंग का लड़िका है। अरे बहिनी, इतना गन्हाउर, इतना गन्हाउर, इतना दलिद्दर है बहिनी कि हम काव बताई। कउनो चीजिया बहिनी बनाए के लइके जा, हम बहिनी चाह लइके गए। अरे कुल मिला बहिनी छोरहा मचाए दिहे, छोरहा राम जाने कहा थे। अब बहिनी कुल चहिया वही उड़ेल दिहे भुइयां। हम कहन बहिनी लावा, जौन है चिउरा भूज के दई देई, और कुछ रहबा न किन बहिनी घरे मा। ये बहिनी एक एक मुट्ठी चिउरवा कुलिया है मियर बहिनी लइके हर रकई दिहे रिक्शा लाई मा, कि थरिया में एक मुठा चिउरे न बचा। हाँ बहिनी, फुरे कहत हई, जैसे लागत कउनो चीज आँखिए नाई देखे हैं बहिनी, यतना दलिद्दर गिदहरा। कउनो चिजिया बहिनी खाए पिए वाली देख लेइहैं। अरे बहिनी, यस टूट परिहैं, यस टूट परिहैं, लागत बहिनी जनम के भूखा है। एके सबका बहिनी हम दिन भर जान ला कि अगर परसी परसी खवावत रही तो बहिनी अघाए ना आए होते ऐसा बहिनी। यहर बहिनी खाए के जइहैं और वहर हग के फिर थरिया लिहे ठाड़। मामी और दई दे। पता ना बहिनी इनके सबके पेट हुए कि नरगुअल वरगुअल भरही ना आवत। बहिनी एक बटुला दाल और एक बटुला भात और बहिनी एक कड़ाहा सब्जी बड़ी के। और बहिनी जान ला कि 2-3 किलो पिसाने के बहिनी रोटी पोए रहन 4-5 थूहा। जाओ कहा बहिनी कि हमका खाए के मिला हुए एक्को कवर। पूछे बहिनी हुए पानी पी के चली आए हैं। पूरा बहिनी बटुली बटुला कड़ाही कुल चिक्कन। बतावा बहिनी, ऐसा कहूँ गिदहरा हुआ थी? जब बहिनी हमरे खियाई ढैना करत हैं तो अपने घरे सब कैसे खात पियत रहत होइहैं? यह मेर लड़कियां रहे बहिनी तो खाए डारे घर दुआर। हाँ बहिनी, आटे ना आवे ये खवाई पे। अब बतावा बहिनी, जेकर लड़िका बच्चा हुए वो का सवाचे चाही कि चले दूसर का लड़िका बच्चा के सवाचे? ऐसे बहिनी दरिया खटिया बिछाए वाली मोबाइल चलइहैं और गदहरे बहिनी हग के ठाड़ रहिहैं। हे मम्मी हमका धोए दे, हे मम्मी हमका शौचाए दे। जा मामी है, कह दे उनसे धोए दइहैं, शौचाए दइहैं, नहवाए दइहैं, पानी दे दइहैं, खाना दे दइहैं। अरे बहिनी, जाओ कहा कि एक गिलास पानी अपने बेटवन के लड़कन के दियत हुए। हमारा बहिनी लाग गरी, छुआ छा के कुल चली आए। हम कहें जा, अब वही सब छीछा लेदर करत जा, चाहे बनवत खात जा और चाहे उपवास करत जा। हाँ बहिनी, वही हग के लोटत जाए सब, हमसे नाय मतलब बा। अब बहिनी इतना गंद फैलावत है, इतना गंद फैलावत है कि जान ला देख ही नाय मिलत हमसे। सारा दिन बहिनी हमका खटिया धोई, चली कथरी धोई, तकिया धोई, चद्दर धोई, धोते सफावत बीती जात है। ये देखा बहिनी, हमरो गिदहरा है, नहवाई देई थे, इनके कपड़ा लत्ता पहिराई के, पाउडर, काजर, तेल फूल लगाई के, खवाई पियाई के, अपन दे देई कापी किताब, बैठ के पढ़ा। ये गिदहरे के ना, हमारे गिदहरे ना है बहिनी कि सारा दिन खाबे करें। उनके गिदहरे बहिनी यहाँ खइहैं, वहाँ खेतन जइहैं, हग जइहैं, फिर थरिया लेके ठाड़, लावत दे, भूख लाग बा। का बताई बहिनी, अब कहा तो आपस सब कहबो कि ऐसे मोटका जीजी कहा थी है। अब बहिनी की जान ला 1 कुंटल चाउर रहा बहिनी, एक ठी ड्रम मा। अब जान ला कि बहिनी पाँचे दिन में 1 कुंटल चाउर हमार हर भई के। अब इनके पापा से बताओ तो हम ही बिगड़ी जाबे कि तू कुल उसिन उसिन फूंक दिहु, बार दिहु, गाई गोरू खवाई दिहु। खवाई बहिनी, उनके गदहरे खात है। और न देखा लायक गदहरे न ताके लायक। महू बहिनी जात है अपने नैहरे और चलत है, 2-4 महीना बढ़िया खाब और टहरब और मजा करब बहिनी। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। ए मम्मी, वा देखा, मामा घरा देखात बा। हाँ बहिनी, देखात बा, चला हाली हाली। चलो बिट्टी हाली हाली, वहाँ देखा मामी घरा देखात बा। अरे कहाँ चली गऊ भौजाई? हमका देख के कहूँ लुकाए उकाए तो नाई गऊ? भौजी, ये अम्मा, कहाँ चली गई अम्मा? अम्मा के देखाती ना है। अरे हुआ देखा, ई का बड़की बहिनी आई गई। गोड़ धरत हई बहिनी। अरे सुखी रहा, सदा सुहागन रहा, दूत पूत भरी रहा, जोड़ुआ जोड़ुआ गदहरा हुए बढ़िया निया के चार जौनिया पाई। गोड़ धरत हई दीदी। खुश रहा भौजी, सदा सुहागन रहा। भगवान तोरे दोनों जनी का एक्के साल में जोड़ुआ जोड़ुआ बेटवा दिए। तोने आई खूब सोहर ओहर गाई, नाची कूदी। अरे दीदी, अब इतना आशीर्वाद ना दई द्या, जितना है उतना बहुत है, और गदहरा बा का होई है। ये काहे ना भौजी, दूधे और पूते से क्यों ना आया घाट है? जौने हम आई तो हमरे चारों बगल गदहरा गदहरा छियके रहे बुआ बुआ करत। केतना निक लागत है गदहरन का देख के। अरे दीदी, जब भी आवत ये आशीर्वाद देत हूँ, और देखा दू दू गदहरा सबके होई गए हैं। अब इतना बहुत है ये महंगाई में दीदी, अब और गदहरा का होई है? सबका पढ़ाउब, लिखाउब, खियाउब, पियाउब, शादी बियाह, जनबा करत केतना खर्चा लागत है। अरे ऐसे कैसे भौजी, दुई ठी बहुत हैं? दुइयो लड़िका कौनो लड़िका हुए जब तक 8-10 ठो न हुए। हाँ? अच्छा आ बहिनी, पानी वानी पिया। हाँ, वतनी दूर से आ हूँ। अरे दीदी, जब तू आवत ना तब ये कुल आशीर्वाद दिया तू, और जैसे जात तैसे आशीर्वाद तहार देखाए पड़त, फलित होत। अरे तो भौजी, नंदी वंदी के आशीर्वाद बहुत तगड़ा लागत है। हे बहिनी, अभी कुल आशीर्वाद ना द्या, अभी आशीर्वाद द्या कि हाँ, जे जे पुतरा है बहिनी, सब सही सलामत रहे। अरे उ तो रहबे करिए भौजी, वहाँ कौन दूर आए बा। और बतावा बहिनी, एकदम ठीक ठाक रहू? अरे छोटकी, ऐसे खड़े खड़े जीजी से कुल हाल चाल पूछ लेबे। अरे खटिया उटिया बिछाई बा, बैठाओ, जाओ चाह नाश्ता कुल लेके आओ, गोड़ वोड़ धोई जाए। अरे थरिया ले आओ, पानी ले आओ। हाँ बहिनी, ओतनी दूर से हमार दीदी आवत ही हैं, तो के बहिनी गोड़ वोड़ धोई के नंदी वंदी के माथे छुआई जात है। केतना पुण्य मिलत है बहिनी, केतना आशीर्वाद मिलत है। हे छोटका, जा वो फूले के थरिया उठाए लावा और बाल्टी में पानी ले आओ। हाँ, बढ़िया से गोड़ वोड़ धोआई करा दीदी के। हाँ बहिनी, ओतनी दूर से बेचारा आवत ही हैं, लदी फनी बैग वैग ले है। ओ जीजी, जौन है फुलवा के थरिया तो कोठवा पर धरी बाटे, तब भला हम कैसे पहुँचब? अरे बउरही, वही हमरे कोठरिया में धरा बा सीढ़िया, सीढ़िया लगाई के फूले के थरिया उतारी ला, और फूले के लोटा, फूले के गिलास, और फूले के जग बाटे। हाँ, उहे कुल लइके आवा, काहे से पानी वानी दिए काम लागे ना। दवन के बहिनी बहुत आदर सत्कार कीने जात है। हाँ, बाभन हुए अपने सबके बाभन, इनके जेतने जेतने बहिनी सेवा सुभित करा, उतने बहिनी पुण्य मिलत है। अच्छा ठीक बा दीदी, जात है। और ये मझिला, जा तू नाश्ता वास्ता के जो ना इंतजाम करा। का बनाई दीदी, हमरा तो कुछ समझिए में ना आवत बा। अरे वही फ्रिजिया में काजू कतरी रखी बा एक डब्बा, काजू कतरी ले आवा, और जौन है वही कुकर में धई दा, आलू उबल जाए 2-4 किलो, और आलू होई जाए, ओका बढ़िया मसाला वसाला डाल के भूज के, और बढ़िया समोसा बनाई डारा, और जौन है प्याज काट डारा, और प्याज का पकौड़ी बनाई ला, और वही टोकरी में बैगन रखा बा, बैगन का पकौड़ी बनाई ला। काल जौन है तोरे बड़कऊ जौन है गोझिया लाए रहे हैं, हमरे वही कोठरी में रखा बा अलमारी में। हाँ, वही में से जा गोझिया ले आवे एक थरिया। काला जाम वही फ्रिज में रखा बाटे, भगोना में है, वहमा से काला जाम निकाल लावा एक कटोरा। अब गदहरे उधरे आहे सब खइहे पीहे भाई, मामा खियाया है, मजाक बात थोड़ा बा। अइये दीदी, गर्मी के मौसम हुए, जौन है कहतू तो एक थरिया खीरा काट दिए इत, और जौन है उ तरबुज्जा ले आवतू, और खरबुज्जा जौन है खेतवा में से तोड़ लेवतू। जीजी ओकर जा तोड़ लावा तरबुज्जा, खरबुज्जा, खीरवा तो घरा बाटे, बोला तरबुज्जा खरबुज्जा और आई हवा। हाँ, हाँ, अब जात है, पहले गोड़वा ओड़वा तो धोए उठे, तंची बोल बतलाई लिए, ना तब कहिए कि जौन है हम आइन तो भौजी हमरे भाग ली, दबाई गई हमका देखते। ऐसा काम ना करे के चाही बहिनी। ओका कुल का चाह नाश्ता करिए, तब तक हम लइके खेते में से आई जाबे। अच्छा ठीक बा दीदी, हम जात हई जौन है आलू वालू धई थे बिलक टाइम। हाँ ठीक बा, जाओ धर। और न होए तो लाई पियजिया हम काट देबे। वही जौन बड़का डिब्बा बाटे नीला कलर के, वही बेसन धरा बाटे एक ठी पन्नी में है, वही में से बेसन निकाल लिहो। न होए हेलुआ उलुआ बनाई दिहो। अरे दीदी, अत्ते दिन में केतना खवाई देबू दीदी का? ए बहिनी, आराम आराम से खइहैं, आपन गदहरा हैं, उन्हों सन भुखान आए होइहैं। चल चल, भूख लाग होए आवत आवत बहिनी, सुबेरे निकरी होइहैं घर से। तो ठीक बा दीदी। ओ दीदी, जब समोसा बनाऊ तो चटनियो बनावे के पड़े, चटनिया के थोक बनाई? अरे, ई का अमवा फरा बाटे, एम से दुई आम तूरी के, और वही पिछोरवा नलक लगा पुदीना के पाती बाटे, वही से थोड़ा पुदीना के पाती खोटी ले, और वही धनिया बोई बाटे, वही में से चार पेड़ धनिया ले लिए। हाँ, लहसुन मरचा कुल डाल के बढ़िया चटनी पीस लिहे, बहुत बढ़िया लागे ओकरे साथे चटनी। तो कहो दीदी, समोसवा बनवावत हऊ, पकौड़ियो बनवावत हऊ, न हो एक्के चीजिया बनवावा। अरे नाही बहिनी, बड़े दिन के बाद हमार दीदी आवत हैं, तो काहे एक्के चीज बनवाई, कुल बनवाउब हम। इनके आशीर्वाद से कौनो चीज के कमी बा? देखत हऊ तीनों भाई बढ़िया कमात हैं रुपया पैसा, और खेती बाड़ी महानो अनाज होते बा, गेहूं, चाउर, सरसों, मटर कुल बहिनी होत बा, तो काहे का कमी करी कौनो चीज में? अब भैंस गोरू देखत हऊ अलगहिन से लागत हैं, एक एक जून 50-50 लीटर दूध दियत हैं। और ये छोटकी, वो जौन है कछरी में से न हुआ चार गिलास दूध निकाल ला, और जौन बड़का बड़का पितरिया गिलासवा बाटे 1-1 लीटर वाला, वही एकदम भरी भरी लाए और चीनी डाल दे। हाँ, दीदी का जौन बाटे कछरी के दूध बहुत नीक लागत, बहुत पसंद बा। अच्छा ठीक बा दीदी, कुल हम कह दे, तू टेंशन ना ला, जौन जौन कहबू कुल फट्टे दे में बनाए के रेडी कर देई थे हम। तू तो जनते है तोहने कई डरबे, तन्ने कर्तव्य तो हइये है। बहिनी देवरान हुए तो हमरी के नाय हुए के चाही, मुँह से निकलत बा बहिनी दिया रहत है, अब फट्टे बहिनी सामान हाजिर करत ही अनने, असकित तो बहिनी हइये नाय न रच्ची भर।